है ना, यहीं बैठी रहा, हमने आड़े से देखत है। नहीं, तू ही रहा। हाँ, हाँ, हम ही रहब, तब तो पकड़ाए जाब ना, तब पकड़ाए जाब रानी, समझत ना, तब पकड़ाए जाब, कहीं मिला जुला तन। हाँ, आड़े से हम देखत है, अगर कुछ करही ना, तो पिछवा से उनकर गाड़ी मार लेब हम, है ना? हाँ, हाँ, हीरा, हीरा, तो तू जा, जैसे ही आवे ना, वैसे ही देखते ही मान, ले जाबे के, हाँ, ले जाब, ले जाब ना। मारू धो न सकी। हाँ, यहीं बैठी रहा, हमार रानी करेजा। हाँ, चल बे। यहीं बैठी रहा, भूते के एक्टिंग करू, बार सार छितराई ला अपन। आज करा, अब मुड़ी झुलावत रहा, खेलत रहा। कि बहे पुरवैया रे ननदी, कि बहे पुरवैया रे ननदी, पवनवा करे झकझोर, राजा जी के चापल देहिया, पिया जी के चापल देहिया, दरदिया उठे चहुओर, राजा जी के मस्कल देहिया। गनवा बढ़िया रहा ने। गनवा से फोनवा लगावा। हम यही गाना बार बार सुनीत है, राजा जी के चापल देहिया दरदिया उठे जोर जोर। एक बात तय कर लू। हाँ, बतावा। जिंदगी में बहुत मजा बा। जिंदगी के मजा लेके चाहे। हाँ। अरे उठैबू? हेलो। अरे बोलबू? बोलत हई। कहाँ बाटू? घरा। त का घरा का आवे, कटहर छोलत हऊ का? काम करत रहे यार। अरे काम, इतना ठंडा मौसम बा आज, बतावा, जो टेम्परेचर एक हफ्ता चलत रहा 47, 48, 51, 52, आज ठंडा मौसम बा, तुरंत आवा, हम बोलाए के हम यहाँ आए का गोरत है 4 घंटा से, तू घर आई बाटू। ठीक बाटे, 10 मिनट रुका था, आवत है। तुरंत, तुरंत आओ, समय निकाल के आओ, जल्दबाजी वाला काम ना करे के हो। कहाँ बाटा? अरे, अड्डवा पे यार, जहाँ हमेशा आई थे। ठीक बा, 10 मिनट रुका, आई गई। हाँ, तुरंत, तुरंत आवा। आवा, आज मौसम ठंडा बा, करे मौसम ठंडा आवाज ना? मौसम ठंडा बा। हाँ, फर्स्ट क्लास। लेकिन कल्लू तोहार बहुत सपोर्ट हमरे ऊपर बा, बड़ा मदद करत तू। एक ही बात कही भैया। एक ना राजू, तू 10 बात कहा, तोहार दसों बात सुने बदे हम तैयार है। आज हमरो धड़क खोल देते ने। कैसन धड़क? तहार माल अउते बाटे, हमहू के चुम्मा देवाई दे। अपने माले से तैके चुम्मा देवाई दे? हाँ। अपने माले से हम तैके चुम्मा देवाई दे? हाँ। चोर सारे नहीं ते। ए, मदद करता तेकर मतलब का? हमार माल आओ तो हम चुम्मा देवाई दे? नहीं देबे, तो हम जात ही भाई। ऐसन हो? ए, ते बड़ा मदद करत है, बैठा रहत है, देखत है भाई, जो है केहू आवत जात है। ए, ऐसा ना कल्लू। हाँ। एक तुम्हें बात बताई। बतावा। आपन सामान ने अपना ही होत है। ई बतावा, शेर जवन है, दूसरे के शिकार खात है? नहीं। अगर दूसरे के शिकार खाए ले, तो शेर के था सरवा, वो तो गीदड़ खाए लागे ना। तो शेर अपने आप का, वो दूसरे के सामान छुइबे ही नहीं करत। शिकार करत है, तबे ओके खात है, तबे ओकर मजा लेत है। अब जब तोहू जौन हो शिकार करबा, फंसैबा, पटैबा, तब तोहे लागे कि एके हम फंसाए है, एकरे पीछे मेहनत करे है, एकरे पीछे समय देहे है, तब तोहे ओकर एंजॉय मिले टकाटक। अब अगर हम तोहे मान ला जौन हवे सटाई देई, तो चुम्मी चुम्मा लेबे, तोहे लागे, "अरे, तू दूसरे के माल है।" नहीं भाई। समझ गए? नहीं, हमें ना चाहे, हम अपना खुद के पटाई। हाँ, हाँ, खुद के। ओमन जौन मजा आवे ना। अच्छा, कहा थी भैया, तू इतना माल कैसे फंसाए है? बाद में बताए, कहूँ चलते टाइम हो। नहीं, बताया जा, बताया जा। अरे यार, अखिया से फंसाए है, मुँहा से फंसाए है। अखिया मुँहा से? एक बार जान ला कि अगर हम देख ले है ना, हाँ। देख ले, अगर 30 सेकंड तक हमरे आँखी में देखिन, ते मन एक जादू हमरे अखिया में, उ निकर के जाए के हच देनी अखिया के सोझवा से ना शरीर में घुस जात। हमरो अखिया में बाटे? अरे तोरे अखिया में ना, हमरे अखिया में, हम अपन बतावत है। और साथे साथे ऐसे लगा रहबा, हमार सपोर्ट करत रहबा ना, तो जदुइये तोहूँ दे दी भाई। हाँ, ठीक है भैया। और जेके देखबा ने, 30 सेकंड तक अगर तोहे देख लीन ने, समझा पट गइन। काम खत्म। हाँ, ठीक है भैया। और तुरंत अपन नहीं लेके आई, नंबर का आई, नंबर ले ले, हम तोसे प्यार करी थी। अच्छा। हाँ, और ऐसा हो ना, जैसे हमेशा हेल्प करत देखत रहत है ना, वैसे देखत रहे। अगर एक परिंदा सार जाए ने, और 10 मारा सारे शाम को मर गए। ठीक है भैया। हाँ, देखत रहे, केहू आवे तुरंत हमें बताए। चले? जा, जा। काहे खिसियात बाड़ू, जान लेबू का हो, सुना हमर सोना, परान लेबू का हो, काहे खिसियात। अच्छा, हमें चप्पले से मारू और जात अपने मजा मारे? रुका, बतावत ही तोहें हम। बहुत सही, चप्पले से मारे रहे तू हमें। हाँ, अब देखा हम का करी थे। देखा, कहे 10 मिनट में आवत है, अब अबे तक आई नहीं आई। हमें लागे चूतिया बनावत, आज ओकर आवे के मूड ना। फोनवा कैसे ना उठावत? हाँ, त अगर आज नहीं आइबू ने, तो जाने। आइयो का हो? हाँ। कैसे इतना टाइम लगाई दू? इतना काम रहा तो का करी? अब फोनवा काहे ना उठावत रहो? फोनवा आवत रहे ना, ई नाते से। आवत रहे। तैयार वैयार होइ क्या हऊ का? हाँ। जमत हऊ आज। सही में? अच्छा, ये बतावा। हाँ। कसम खाए हऊ का कि जब जब हम बोलाए, तब तब जो नहीं इंतजार करवाए, तब ही अइबू? का करी, केहू घरे में बटबे नाहीं किया, दीदी के शादी होइ गया बाटे, अब मम्मी हइन, हमइन बनावे उनावे के पड़त, जानत अरे, तो मतलब एकदम से ठीका ले लिया हऊ का? मतलब कुल काम, खाना बनाना, कुल तोहई करबू? तो अब गुस्सात काहे के बाटा? गुस्सात का था, रोमांटिक मौसम रहा, फर्स्ट क्लास, ठंडा ठंडा। अब पुरवैया चलत हो, बदरी भाव, एक तो खुदे इतनी गर्मी बढ़ी रही कि हिम्मत ना परत रहा, और तो 4 घंटा लगाई के आवत हो। इतना काम रहत ना, और तू कहत है ना, सुनो पहले, हम जवैया रे रिश्तेदारी। रिश्तेदारी? हाँ। कौन रिश्तेदारी? दीदी फोन करी ना, बुलाए रहे, लेकिन तोहरे नाते बतावा, हम नाहीं गए। हाँ, तो जाबो जिन करू अपने दीदी सीदी की हैं। दीदी की यहाँ उनकर देवर रहत हैं, तो पकड़ते ही मान जाओ, देख तेवर कह दे हैं। कतौ जाए के ना हो। हाँ, अब नाहीं गए ना, अब आई गए ना। हाँ, तो जाओ के ना हो। कि तोहई बाटू तनखी हमार जोनो जैसे लगा बा। और बता, खाना खाया है? खाना खाए है। हाँ, अब कुछ और खाए के मन करत हो। का? एक चीज बताई? हाँ। भगवान जाने, जब तक तुम्हें देखित नहीं ने, तब तक हमरे चैन ना आवत। हम तोका जब तक ना देखी ना, तब तक हमरो चैन ना 10 दिन जहाँ बीते थे, 15 दिन जहाँ बीते थे, हमार जियरा एकदम छपटियाए लागत तुम्हें देखे बदे। तोहार तो इतना, हमार उतना ना, हमें एकदम जियरा छपटियात रहे। तब फोन किया ना, तो हम के ला तुरंते, तब जल्दी जल्दी भाग गया है। हम तैयार है दीदी के जाए सोचा। भगवान जाने, एकदम लखलखात हो तू आज। हे, रुका, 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 रुका। अरे, कैसे रुका? आज कहाँ जल्दी आन बाटा इतना? रोज हम जल्दी आत रहे, आज तू जल्दी आत बाटा। आज मौसम जल्दी वाला है, एकदम रोमांटिक मौसम है। एक ठो बात कही, जाना था? कौन बात? हम तो है ना, अपन सब कुछ मानी था और ना अपन पति भी मानी था। पति? हाँ। तू हमें अपन पति मानत हो? हाँ। बियाहवा कहाँ भवा? बियाह नाहीं भव ना तबो। और एक ठो बात बतावा, तो लगा खर्चो वर्चो हव कि नाहीं? खर्चवा हर्चवा तो हमें लगे है ये हो। हाँ। अब तू देहे रहू, अब उ खत्म भवे ना करा है। खर्चा वर्चा हमरे लगे हव रानी। हाँ। कुल खर्चवा तोहई देखत हऊ, मोबाइल में रिचार्ज तोहई करावत हऊ, कपड़ा लत्ता बदे तोहई पैसा देत हऊ, कुल काम बदे तोहई पैसा देत हऊ। खर्चा बा हमरे लगे खर्चा। लेकिन जौन ई वाला खर्चवा होए के तो पहले आज बोल बतियाएला। आज रोज हम जल्दी आते, आज तू जल्दी आत बाटा। आज हम रहा मजे देर तक। रहबू? हाँ। रहबू? पहले बोल बतियाएला। चला ठीक बा। हाँ। तो पहले आज बोला बतियाए। हाँ। एकरे बाद तब कुल काम होए। जानता, सुनता न पहले, हे। का? पहले सुना, जानता, हम ना धीरे धीरे पैसा थोड़ थोड़ के जुटावत बाटी, तब ना जब ढेर के पैसा जुटाए लेबै, तब दुनो जने ना शादी कर लेवा जाए और एक ठो नई दुनिया बसाई जाए, घर बसाई जाए अपन। शादी? काहे, तू हमसे शादी ना करबा का? हाँ, तो तोसे कैसे शादी करब? हमार माई बाबू जहाँ कहीं वहाँ शादी करब, कैसे शादी कर लेबे कतौ भी? अपने माई के हम कसम दे, तै हमें पैदा करे है, जहाँ तै कहबे वहीं हम शादी करब। ऐसे ठीक है ना, हमने मिलत जुलत है जवन बाजू तो। कौ कहा तू हम्मे, हाँ? कौ कहा? तोका हम पागल लागत बाटी, तोरे पीछे घूमत आई जवन, तोरे ऊपर पैसा खर्च करत है, रिचार्ज करावत है, अपने माई बाप से रिस्क लेके आवत है, तोसे मिले, और तू हमसे बियाह ना करबा, हाँ? चलबा तू दूसरे से बियाह करे अपने माई बाप के पसंद से, हम तोका पागल लागत है का? तोरे पीछे जवन दौड़ी थे, खर्चा करी थे कुल, हाँ? बोला, बोला, अब ना बोली है, करबा तू दूसरे से बियाह? ऐसे मजाक करते रहे हम, मजाक है। गलती से मजाक मत किया, न तोहार जान ले लेब हम। हम मजाक करत रहे, प्यार तोसे करत है। हाँ, तो सुन ला, प्यार हमसे करता ना, तो प्यार हमहिन से किया, ठीक बा? तोहे से करी थे। हाँ। तोहरे अलावा हम केहू के ना आँख तक उठा के ना देखे है, हाँ। केहू एक चुम्मा तक ना फेंके है। देखबो करबा ना, तार आँखी से जौन बा ना, तो निकाल लेब हम। हम केहू से मिला तक ना है, हम केहू से टपा टप ना के रहे, खाली तोहे छुए है, तोहे जा रही थे। तो हम कनेक्शन जल्दी ये खत्म करे पड़े, मामला गंभीर हो जाए। तो का? वही कहते हैं ना, तोहरे अलावा हम केहू छुए तक ना है। हाँ, छुबो जिन की। हाँ, तोहरे अलावा हम 1075 लड़की, हम केहू के चक्कर में पड़े ना है। हाँ, तो ठीक बा। 75 ठे गर्लफ्रेंड ना है हमरे, खाली एक गर्लफ्रेंड है, वो तू। तब ऐसे काहे कहा तो शादी ना करब? अब कहबो नहीं कि अब गलती से, ना फिर जान ली नतीजा। मूड बना रहा अच्छा खासा, दिमाग डिस्टर्ब होई है। का? अब कुल होई गए ना, बतिया लिहू ने। हाँ। हैं? अब मूड फ्रेश करा। हाँ, नहीं? सुदर्शन, ए सुदर्शन। का हो रे? तैं सारे फ्री हो गए। अरे, अरे, अरे। कैसे तोर हिम्मत पड़ी आवे के? तैं सर कैसे आवे रे? तैं सर, अरे भैया देखा थे, ई सर फिर आ गया। एकर हिम्मत कैसे पड़ी आवे के? अरे सारे, तैकर हिम्मत कैसे पड़ी आवे के? हमरा घरे कैसे जाए थे बताओ? हमें खूब डांटत मारत है ना। तार बिटिया गए थे हो, ला देखा ला, ला देखा, गए के हो? अरे तो सारे ई कतौ अंते ही जाता है। अंते जाओ, चाहे एक करेगो, चाहे दुई करेगो, चाहे पाँच करेगो, तो जाते हैं ना। हम जानते हैं घर में लाश ना बनवाए हैं। अगर ये अंते गए होंगे ना, अपन मोछ मुड़वा दे। मोछ नहीं, अगर सारे तैकर बात झूठ निकला, बाल के नदी वहीं न फेंके, कहे का रहता है? एक बात और, अगर लुलिया अगर ई कुल अंड बंड काम करे को ये ने खड़े बोरा में भर के पुलिया में फेंक दे, बताए थे। मत छेड़ दो, अगर सांस नहीं ले पाई है। हाँ। तो एक काम कर भैया, गोजी निकाला। गोजी खड़ा करे। ए, चले, चल, चल, अगर जौने के नाते राजू हम विश्वास किहे रहे, तोहरे एक बिटिया हम बिटिया ना पैदा करब। हाँ, लेकिन अगर सही बात विश्वासघात करता। ना दे मुझे, चल। चल, चल, साथे चल, सारे चल। लुली, ऐसन है, जब से तू बियाह के नाम वालू ना, पता न काहे हमरे रही रे सरवा डर लागे लागत है। ऐसन हो, ये मिलन जुलन है, ये तो रोज लगा रहे। फिर कब हम मिल लिया जाए? तू जा ना, तू जा। देखा, तुम्हें काम धंधा बहुत ज्यादा करे के पड़त है और तू थक जात हो, जा अपन काम धंधा कर, जा। और तहार काम करबे। आज ट्राई करब सारे की, चला बटिया वाली की यहाँ, और जैसे हमें देखिए, कच्च देनी आँख मारब और तुरंत चुम्मा फेंकब। जवन हो देखा जाए, पहले एक बार ट्राई करी चल, सारे चल, चल, के। चल दिखाओ, चल दिखाओ, कहाँ बा, चल दिखाओ। चल ले, चल, चल। चलत है ना, ठेलत का आया? ठेलब रे, हाँ। ठेलब रे। चलत है। ठेलब। चल, चल। चल, एक बात और। अगर हम ना दिखाइबे, देखा थे गोजी, बिने तेल लगाए थे के डाल देबे ने, कइयो महीना पर फराई। जाने? हंसी के डाल देबे से, चल। चल, चल, देख, चल, चल, चल। अरे बप्पा रे, चल, चल। तो लुलिया के बाऊ का कार्य है। हमें लागत आज गई लुली चूल्ही में। चलिए ओके बताई जल्दी से। आहा। सोचले रहनी वैसन पियवा मोर बड़ा सावन। अरे, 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 भैया, भैया, हे, अरे, हे, इनकर बाऊ कक्का आवत हैं। उनके छोड़ा। तहार बाबू कक्का आवत? हाँ। पगली, तोर बाबू कक्का आवत हन। हे, हमार बाबू कक्का आवत हन, नहीं पगली, हम बवाल खड़ा हो जाए। तू जा, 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 घर जा, घर जा। अरे पगली, तोहार बाबू कक्का आवत हन। अब आ जाए जो ना, हम पकड़ा जाए, तू पकड़ा जाए, वो पकड़ा जाए। हाँ। बाद में लिया जा, बाद में जा, भागा, भागा, भागा। हाँ, हाँ, भागा, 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 भागा। जय भगवान की आज बात को, भागा, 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 भागा। हैं? के रहन? ओ, उधरे से आवत रहन। लागत बाटे बाबू कक्का से केहू जाए के बताए दे बाटे, और कहियो वो आवत त ना रहे ना, आज का आवत बाटे पता ना जाए के। चल सर, चल, चल। ए भैया, एक बात और सुन ले, जितना उन्हें प्यार दुलार करत रहे, आज वैसे कुल मोह माया छोड़ दे। अगर वो रंगे हाथ पकड़ाई गए ना, ना बोल के नदी में फेंक दिया, कहे का रहन, बिसर जब हमरे बिटिया है। चला। चल, चल, चल। ये सारे कामो देखत है। चल, हेर, हेर। ताहू सारे काटब, ताहू के। हेर, कहाँ दिखाओ। दिखाओ, कहाँ बा? दिखाओ। हाँ? कहाँ बा? दिखाओ। बहटी जिन मारे, दिखावा ससुर के तू। दिखाओ। चल, चल, दिखाओ सारे, दिखाओ, दिखाओ। एकर मतलब का? ए, हमें जौनो खर्चा बर्चा दे, तो पैसा दे दी, त हमसे जौनो बियाह करे, घंटान से बियाह करब। जहाँ हमार माई बाबू कहीं, वहीं अपन बियाह करब। और आज का आज इनका नंबर हम ब्लैक लिस्ट में डालब, इनसे संपर्क खत्म। बियाह करे, 75 ठो लड़की हमसे बियाह ही ना करब, दिखाते ना बियाह करही। आई। तू तो बच गए, लेकिन उनकर का हाल होए, वही जानत होइए। ओकर बाऊ कक्का का दिन ओके जान से मार देबे। अब जान से मार दे, चाहे जौन करे यार, एकर मतलब हम बियाह कर लेबे। भगवान जाने, आजू के बाद ना कान पकड़े थे इनसे कहूँ। अरे भाई, तू कैसे निकल चले जाओ? हमार बाबू वही रहे के कक्का को हाथ ना, का जान से मार दे, दुल्हिया का अम्मा जान से मार दे। अरे, आज हम सरमत चपाइए। हाँ, ऐसा ना हो। सुना, सुना, हमार बात सुना, हमार बात सुना तू पहले, हमार बात सुना। तू अपने घरे चलिया फटाक से नहीं, तोहार बाबू कक्का हेरत हन गोजी लेके, तोहू चपाई जाबू, हमहू चपाई जाबे। हमरे साथे साथे एक बा पाँच रुपये चारा यो चपाई जाए। भाग, भाग, हमसे शादी करा। शादी? तू हमसे शादी करा। अब शादी तो नहीं करा, माई बाबू जा करे, हम शादी करब हम। हाँ। तोरे पीछे इतना कुल पैसा खत्म करे, ओकर ना का? चला, तू हमसे शादी करा, बस हम कुछ ना जाने ना, ना तो। हाँ, हाँ, हम तोसे शादी करब ना, हम तोसे शादी करब। हाँ, हाँ, तू एक काम करा ना, हाँ, तू भाई अपने घरे भाग जा। हम ना जाब, बाबू मार डली, हमार कक्का बहुत खतरनाक है। अब तोहार बाबू कक्का कुछ न कहीं, अब लड़की के ना मारा तू। हमार बात सुन। चला, तू हमसे शादी करा बस, हाँ। लुलिया, हमार बात सुना तू पहले। तू अपने घरे चली जा, तोहार बाबू कक्का कुछ न कही, तुम्हें समझाई, एक आध तमाचा मारी, कुछ न कही। हाँ, अब कुछ दिन रुके के बाद ना, तो हम तो बियाह कर लेवा जाए ना। नहीं, हम ना तोसे चला, हमसे तू शादी करा, हमार कक्का बहुत खतरनाक है, हमें मार डलिया। चल। चल ले, चल, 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 जंगल में चल। चल ले, चल। ऐसा ना, चला, आड़े चला, आड़े चला। कहाँ जात बाटा, चला। अरे पहले आड़े चला, अरे, पर। इधर कहाँ चल रहे हैं? तू भाग जा, सब कुछ न कहीं तो है। ना, हमसे चला, तू शादी करा। इधर आ। तू चला, अब हमार चाचा आ जाई ना तो फिर हमें तो सब समझा करा है, तोहार कक्का, तोहार बाबू क्यों कुछ न कहे, तू अपने घरे चली जा। कुछ ना, मैं जान से मार दे, हमार कक्का बहुत खतरनाक। जान से ना मारे, क्यों अपने बिटिया जान से मारा था? तू हमसे चला शादी करा, बस हम ना जाने कुछ। हम कहाँ कहा थे कि तोसे शादी न करब? ना, तू अब चला हमसे शादी करा, बस हम कुछ ना जाने। हाँ, हम तोसे शादी करब लुलिया, तू पहले अपने घरे चली जा, शादी करे के व्यवस्था करे, जुगाड़ करे खोए। हम तोसे तो एक आध हफ्ता में बियाह कर ले, पहले तू अपने घरे चली जा। हम घरे ना जाब, तू चला हमसे शादी करा बस, हाँ। अरे चली जा तूने। हम ना जाब, हाँ। चला हमसे शादी करा। चला। ऐसन हो, हमार बात सुना। तोहार कक्का, तोहार बाबू इंसान ही है न, वो शैतान था न। तू जाबू बहुत करही, तोहे डटही, एक आध तमाचा मारही, एकरे बाद जो ना वो छोड़ देही। तू जा, भाग जा, जा। नहीं, हम सुने ओकर, हम जान से मार के नदी में बहाई देब, हम ना चला, हम ना छोड़ब। आवा, आवा, चला देखा, यही नरखोई भुइयां। चला। हाँ, चला, आवा, देखा, यही नरखोई भुइयां, आवा, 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 आवा। आज ना देखाने तो है सारे चापा हम। चल, केहर चली? चले। यार, चला। चल। अरे भाई। कहाँ देखा बैठ गए, चला। चला लेके। कहाँ चली? हमें लेके भाग चला ऐसा। कहाँ लेके भागी तोहईं? कहूँ भी लेके भाग चला, हम कतौन भागब, हम कतौन भागब। नहीं तो मर उर जाबे यहाँ। हाँ। चला लेके हमें यहाँ। अइसन है लुलिया, तू अपने घरे चली जा, हम तोहे लेके भागो जाब, तोसे बियाह कर लेब, लेकिन बाद में हम ना अपने घरे ना जाब, तू हमें लेके भाग चला, इसका तो दूर लेके चला। हाँ, तो तू डेरात हो ने, तार कक्का बाबू मरिहीं। हाँ। कुछ न कहीं, तू अपने घरे चली जा। अरे कुछ न करे, हमें जान से मार देइहैं, सब कहत रहे ना। अइसन है, थोड़ा और धीरे धीरे बोला, थोड़ा और धीरे धीरे बोला। नहीं, हमें लेके चला, हमें लेके चला। भाग जा, हम ना भागब। तोसे बियाह कर लेबै हम। तू भाग जा ना, हम तोसे बियाह कर लेबै। तू भाग जा। हम ना। अरे भाई। हम ना। हमें लेके चला। हमें लेके चला, भाग चला, ना हम तो शादी करा। अरे बार काले लड़की से हम प्यार न करे। तू काहे रोवत है, चला। अरे, तू भाग जा ना, तो ना मारे। अरे भगवान, तू का कहते लेके चला? कहाँ लेके चला तोहईं हम? मैं कहते लेके चला, तब ना देखत रहा, जब तू हमसे पैसा वैसा कुल खर्चे करावत है, तब ना देखत रहा। तू जो ना पर पैसे दे रहा हूँ। हमें लेके चला, हमसे शादी करा, बस हम कुछ ना जाने। धीरे धीरे बोला ना, धीरे धीरे बोला। हम ना चला। मोर भैया, हमें बचाए ले। हाँ, बचा ले, मार जितना मार ले, हम कुल तोरे हवाले कर दे, मेरे भैया बचा ले, हम बियाह पिया ना करे चाहत। चला तू हमें गाड़ी लेके। धीरे धीरे बोला है ना, धीरे धीरे बोला, सुन ले, अच्छा भैया। चला। हम लेके चलाओ ना, हाँ, लेके चलाओ, धीरे धीरे बोला, तेज तेज बोला। ए, मोर भैया, का करी भगवान, हमरे कुछ समझ में ना आवत। चला, हमें लेके भाग चला। अरे, चुप रहो, नहीं तू। नहीं, लेके भाग चला, लेके भाग चला, मालूम ना, कौन खिलौना हो, जेब में लेके भाग चली। हमारे कक्का का दिन टेंगारी लेके आवत ना, मैं बाबू का दिन हमें काट के मार डले। चला, लेके हमें भाग चला, यहाँ से ना सुना तो तोरे। अरे भाई, खाली रोइबे, कुछ सोचबो करबे। चला, माई को मार खा खाते। अरे अब गुरु रहे सर, हम सबके बुद्धि देत रहे, लेकिन आज हमार बुद्धि एक परसेंट ना काम कर दे। चला, मैं उसे भाई जाइए कहा था ये। आवाज बंद करा पहले तू। देखा हमार बात सुना ना। रानी हुआ हमार ना। नहीं, तुम तो चलो पहले बियाह करा। हमार जान हउ ने, हउ ना हउ? हाँ। हमार करेजा हउ ने? हाँ। हमार कुल बात मनबू ने? हाँ। हाँ, हमार बात मनबू। तू धीरे से अपने घरे चली जा। हम ना, हम घरे ना जाबे। अरे भगवान। हम घरे ना जाबे। पहले हमार बात सुना, पहले हमार बतिया सुने। हाँ। तू अपने घरे चली जाबू, तोहार बाबू कक्का कुछ न कहीं, हाँ, कुछ न कहीं। तू उनकर बिटिया हो ने, बहुत कहीं जो दो चार तमाचा मार देही और कुछ न कहीं। तू डरा जिन, बिना मतलब खाली वैसे कहत है। हमार जान छोड़ा खाली। कक्का, बाबू टेंगारी ले रहन के ना, जो अगर मिल जाए काट के बहाए देम नदी में, हम ना जाबे। तुम लेके चला ऐसे ना, भाग चला बहुत दूर यहाँ। लागत हमरे भाई बाबू कसम टूट गया है। चला हम लेके। हे भगवान बचावा, मैं आज बात कान पकड़े थे कबो कोनो लड़की के चक्कर में। चला लेके आ जा, हमें शादी करा। ने? शांत, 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 रोवा जिन, रोवा जिन। चला अब आ जाइए आके, चला। चला ये सब आ जाइए तो का हुए? भैया, बचा ले हम नहीं ते। कसम खा खा ले, जितना माल है कुल तोरे हवाले कइ देबे, एक मिनट पीछे हम ना जा पाई। चला। कौनो बुद्धि दिमाग लगा बस। चला लेके। ऐसा रहे, तू अब जा घरे, 4-5 दिन बाद तोहार बियाह हम करा देबे। तू अब हमरे कक्का और बाबू ना जानता, बहुत खतरनाक है नो सब, मार डाले। कुछ ना करिए। तू ना जानता ना, तू चुप रहा। ई सही कहत हुए, 4-5 दिन बाद हम तोसे बियाह कर लेबे। ऐसा ना, अबे तू जा, हम ना जाबे, हम ना हमार बात सुना, तू हमार बात सुना, पहले हमार हथवा छोड़ा, तो पकड़े पकड़े हमार हथवा दर्द करे लगा, हमार खून वैसा लागत रुक गया हुआ, इतना तेजी से पकड़े हम तू। हम ना। पहले हमार बात सुना। हम ना। हाँ, तू जाए ना, 4-5 दिन बाद, एक आध हफ्ता बाद कतौ से पैसा फैसा चोरी करब, चल के जौनपुर कौनो लॉज में, कौनो जौन है शादी वाले हॉल में खूब धूमधाम से बियाह कर लेबे। नहीं, तो दूर लेके चला, हम ऐसे ना रहब, दूर लेके चला, कतौ हमसे शादी कर ले, बस हम ना। दूर कहाँ ले जाएंगे? कतौ भी लेके जाए, बस लेके चले यहाँ। दूर ले जा। चला लेगा। अब हमरा काका बाहर दोनों जने आ जाइए। ए, मोर भैया हमें बचाए ले। जितना हमार माल है, कुल तोरे हवाले कइ देब, हमें खाली तू बचाए ले। चला। अपने माई बाबू कसम, हम ना तोड़ पाई। चला। चला, चला, चला। ऐसे नहीं रुका, रोशना लगे फोन लगाई, उ बताए। चलता ना। चला। हेलो। हेलो, हाँ। चला ले। रोशन। हाँ। कहाँ है बे? का भे, जंगलवा मारी? कहा थी भैया ना, बरम बिरवा के नरम जल्दी सा, एक मैटर होई बाटे। का भे? अबे तो, अबे बताओ थी भाई। अब तो बरम बता। हाँ, नरम आओ, जल्दी से आओ। आवत बाटे। चल दिखाओ, चल, चल। देखाओ सारे, अगर आज ना देखान कता और उ घरौ ना देखाता, तहिक सारे काटब, चल, तहिक चल, चल, काटब। चल, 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 चल दिखाओ। का राजू चिल्लाते हैं तू सब? ऐसे चिल्ला मत, क्यों भी रही भाग जी यार? चला पे दिखावा जी हम तो है। चला अब। ए! बहुत चिल्लात है, शांत रह। नहीं, नहीं, मारा भाग नहीं कट जाबे। एक बात और, केहू के मुंह से सी तक आवाज ना निकले चाहिए, एकदम चुप मार के चला। हाँ, आवाज निकले तो अपन समझे जाया। हमार मन चाहे चिल्लाए, चाहे रोए, चाहे गाई। चला, चला ले गया। तू पहले हमार हाथ छोड़ा। हमें छोड़वा। अरे, हमरा तो हम खून जम गया था ना, कस के पकड़ के लटकी है। हमें जमा जा। छोड़ा पहले हमार। हमें छोड़वा। हाँ, छोड़ा पहले। छोड़ दे। हमें छोड़वा। हमें छोड़ा। चला लेगा। हमरे ऊपर से तू उतरा पहले तो। हम ना उतरो। हमरे उतरो। हमरे ऊपर अब तू उतरा पहले। हम जे तोरे साथे मरब, तोरे साथे। चला। अब माँ काका बाबू आ जाए तो हमें मार डाले। अच्छा, हमरे ऊपर, हम ना। हमरे ऊपर तू उतरा, हमार सांस फूला तो हमरे ऊपर उतरा तू पहले। हम ना। अरे, ई का? उहो दिन दहाड़े? अरे चूतिया सारे, यहाँ बाढ़ फंस गए बाटे। बाढ़ फंस गए बा? हाँ। कैसन बाढ़? कैसन बाढ़? ए सारन मिले और इनके घर वाले जान गए। वो इन्हें डंडा गोजी लेके खेलत हैं। अरे तन्ने भगा देना। अरे कब भाई भगावत ही बे, जाते ही ना है। हमने भागा था क्या? चाप के चढ़ गया था। हाँ, कहो भाई साहब, हे, का भे? हमार भैया हमें बचाए ले। ये हमसे मिले बदे आ रही, हमार बाबू कक्का जान गए, उन्होंने गोजी डंडा लेके रहते हैं ना, कहा थे ना, हमार बाबू कक्का हमें आज जान से मार देही। अरे तो राजू ने घरे भगा देना। कहा था जात ना, कहा था ना, मैं लेके भाग चला, हमसे बियाह करा। हे, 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 सुना, तहूँ बच जाबू, एनहू बच जइहें, एनहू बच जइहें। हाँ, पहले तू घरे भाग जा। हाँ, भाग। हम तोका ना जाने, तू हमरे बीच में जिन बोला, ठीक बात है, हम लेके भाग गए बस, हाँ। तुम हम लेके भाग चला बस, हमसे शादी कर ला बस, हाँ। इहो कहत बा ना, हम तोसे कइले बियाहवा ना, ना, भाग जा अपने घरे। हम ओका ना जाने, हम ओका ना जाने, तुमसे चला बियाह करा बस, हाँ। जब मिलत के उसे देखत ना हन तोहे से के? एकदम ना देखे यार, पहले अरे पहले तू घरे भाग जन हो। हम ना जाने, हम इनसे बियाह करो, हम लेके भाग चले बस, हम ना जाने कुछ, हाँ। बियाह करिहें। तो बियाह करा जब हमने ना 3-4 दिन बाद। हम ना। एक काम करा, एक काम करा, तुसे बियाह करबू ना? हाँ। तुसे पहले घरे भाग। बियाह कर जो ना भाई। एक काम करा, तू पहले घरे भाग जा, 4-5 दिन बाद तुसे बियाह कर ले जाऊ। हाँ, हम घरे ना जाम ना, हम घरे ना, हम तू ले भाग चला। सही कहत है, सही कहत है, 4-5 दिन बाद बियाह कर ले भाई हम। तुम घरे ले भाग चला बस, हम ना जाए तो कहाँ, तुम चला, हमसे बियाह करा बस, हाँ। काम खत्म, ना भागब ना भगवाई, जा, तो मराबू, हम मराबू। अरे निचवा आ, चेरा का पहाड़वा चढ़ी जात है एकदम। हाँ, नीचे ना तो है, चरवा बा। का? कौनो हमरे बिटिया देखे देखा यार जात के। हम का करे तोहरे बिटिया के देखी? कैसे ना देखा यार? कैसे छेड़ चरवा तू बतावा? अरे हम छेड़ चरवा यार, तोहरे बिटिया के देखा यार। ना देखा, केहू अगर आवा जात ओके देखे के चाहे तो है ने। अरे तब अब हाँ हम तोहरे बिटिया के देखा, बिहान कहबा लाइन मारत हन हमरे बिटिया के। लाइन मारे। अरे, अरे, अरे। अरे, अरे, अरे। पूछत है, देखे है कि नहीं, सहूलियत से बता, ते लाइन मारबे? हैं? अच्छा, ऐसा ना हो, कुछ छोड़ दो। अच्छा, कौनो लवंडी लवंडा के जात देखी रहता है? नहीं, हम कक्का कौनो लवंडी भी, चाहे छोट कौन, चाहे बड़ी। हाँ, कौनो भी। हम कौनो लवंडी लवंडा अरे यार, कैसे कौनो ना देखे, का छेड़ चरवाए बे? छेड़ चरवाए था ना, बगैचा में देखे ना क्यों के? अरे कक्का, हम अपन छेड़ चरवाए। अरे, छेड़ चरवाए, छेड़ चरवाए। ए भैया, कहूँ राजू को जब बा, या जब ना देखे, काहे मार पीटे तो के? के अगर केहू बगैचा वैसा मार, तो के देखे के चाहे, के जात के आवत बा, के हगत के मुतत बा, जाने? ते क्या ना देखते कुल? देखा कक्का, हम ई कुल मार हट सारे। बाबा, बकरी चला है। चल सारे। सारे रहते हैं। चल, ते कहाँ देखे, चल दिखा। मारा तो भाई ना। हमारे दिमाग में एक आइडिया हो भाई, कहाँ बताई? बता भैया, अब काहे बदे पूछत है ते? बताई ने, जब तोहे से मिलत मिलत ऐसे देखे ना है उसे, तो एक काम करा, इन्हें ने यहीं छोड़ दा और हमने चला भाग चली और इन्हें कह देना ये भूते का एक्टिंग करें, यहीं खेलें और जे आवे ने ओके मारे लगे, अपने कक्का बाबू ने मारे, तब ओसे जानत है पकड़ ना पइहें कि मिले आए रही। सोचिए हमरे बिटिया के ऊपर भूत आ हुआ है, ऊपर से ले जाइए झरइहें, बढ़िया बढ़िया आइटम खियइहें। पूछा कइ लेइहें। सुने, ई जौन कहत ने, एक नंबर के बात कहे से। तू ने, हाँ, अब पहले हमें छोड़ा, पहले हमें छोड़ा, पहले हमें छोड़ा, पहले, हाँ, पहले हमें छोड़ा, हमें छोड़ा, पहले बताओ थे। हाँ, देखा, देखा, एक कहत बने, एक तू भूते का एक्टिंग करा, तोहरे पर भूत आवत है, ये तोहर बाबू वाबू आई, देखी तोहरे पर भूत आओ, उन्हें से देखे के बाद रे। हाँ, मारा गया। तो भाई जा भाई, ले जा बेके। ऐसे, ऐसे तू करबू। हम ना, हम कुछ ना तार बाबू वाबू ने, तार बाबू वाबू देखी कहीं हमरे बिटिया के ऊपर भूत आओ तो कुछ न कहीं तो उठाई ले जाए तो झरवाई, फुकवाई, नहवाई, धोवाई, पियाई, पहिराई। हम कुछ न करब, हम नहीं कुछ न करब। हमार रानी हमने, हमार करेजा, हमें बात माना। हम लिया चला। सुनो, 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 हमार बात सुनो, हमार बात सुनो। बियाह करब ने, ले भाग चलब ने, इहे हाँ, चाहत हूँ। लेके भाग चलब। पहले हमार बात की सुने। हाँ, बियाहवा करब, करेजा, देखा कुल दोस्त यार हैं, जब बियाह करब, सबके पार्टी दे बढ़िया से ना, पहले भाग चलब, का करब? पहले जौन हमने बुद्धि बताओ थी, अपने घरे भाग जा, जब माहौल सही हो जाए, तब भाग के चला जाए, खूब बढ़िया से बियाह करा जाए, खूब बढ़िया से एकदम नाच गाए, खूब बढ़िया से मना चली यार। और बताई ना, ऐसे हमरे मलवा के संगवा भरा जाने, ओके हम चढ़ाए बढ़ाए दे और लगी एकदम भूते के एक्टिंग करे, ओकर बाबू केहू ना जान पाए जाने, सोचेन भूत हो गए, लेकिन झरावा उरावा लगेन। सुनत हो, देखा, हमार रानी हो ना, हमार करेजा हो ना। सुनो, हमार बात सुनो, ध्यान सुनो, ध्यान से। अब तू ही ना एक्टिंग करे के पड़े, तब बजाऊ ना, बजाऊ तो बढ़िया से बियाह शादी करा जाए। हाँ, तू एक्टिंग करा, हमार करेजा, भूते वाला एक्टिंग हाँ, करा, इनकर बारो डाइन वाला एक्टिंग करा, चुरैन वाला एक्टिंग करा, रस्तिन वाला एक्टिंग करा। करेजा बचाए ले, तो हम बजाऊ, हम बजाऊ, एक्टिंग करा ना। तार बाबू वो कुछ न कही, अगर एक्टिंग कर लेबू बढ़िया से। हाँ, ठीक बा, तब करब हम। चल, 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 निकल, चल। हाँ। करबू ना? हाँ। हाँ, हाँ, तू ही बैठी रहा, है ना, यहीं बैठी रहा, हमने आड़े से देखा था। नहीं, तू ही रहा। हाँ, हाँ, हम ही रहा, तब तो पकड़ाए जाब ना, तब पकड़ाए जाब, रानी समझत ना, तब पकड़ाए जाब, कहीं मिले जुले तन। हाँ, आड़े से हम देखा था, अगर कुछ करही ना, तो पिछवा साहब उनकर गाड़ी मार देब, है ना? तू ही रहा। हाँ, हाँ, तू ही रहा, तू ही रहा, तू ही रहा। जैसे ही आवे ने, वैसे ही देखते ही मार, ले जाबे के हम, ले जाब, ले जाब ना। मारू दुहो नहीं सकी। हाँ। यहीं बैठी रहा, हमार रानी करेजा। हाँ, चल बे। यहीं बैठी रहा, भूत के एक्टिंग करू, बार सार छितराई ला अपन। आज करा, मुड़ी झुलावत रख के। ओहो, माने काम है कि ढिल्लो के बैठी है। ए, सुदर्शन यार, सारे यार, आओ काम है बैठी ना हो। खाओ ढिल्लो के लिए। देख ली, देख। का हो, बैठी हो यहाँ? का रे लुलिया, तै यहाँ एक रंगरलिया मनावत है? तेकरे ऊपर हम इतना विश्वास किया, इतना विश्वास किए रहे, तै विश्वासघात कर दिया हमरे साथे। ओ, तै के हम जिंदा ना छोड़ब, जिंदा। एक हम जान से मार डालब, एक अपने साथे ले जाबे हम। ई ना तेकरे घरे से बहाना कइके बोलाए बाटी एक हम। एक 3 बजे उठा ले जाब हम। फिर बोला, फिर बोला। अब एक अपने साथे रखब हम। अरे, हमरे बिटिया के बारे में का का बोल रही है, सारे बदमाश, गरीब आके का का बोल रही है। एके भूत पकड़े बा, घरे से भूत लेके आए के। और हमने का का एकरे बारे में बोल रही है, बतावा। गई मजा मारे जंगले में गई, अरे, अरे, भाई, तैयारिया बा सारे। ओए, और तैयारिया बा सारे। एकरे बारे में का का बोले, बोल। बदमाश बा, बदमाश बा। बोल, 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 सारे बोल। ए बिटिया, ते चला, हम बाटी हम। बोल, बिटिया, चला। अरे बिटिया। तेरे बारे में का का बोले, बिटिया। ए बिटिया, घरे चला, घरे। अरे, चला बिटिया, चला, चला, ए, अरे, अरे, बिटिया, ए, गाड़ी, मार, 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 मार ना सारे के। तू टेंशन नहीं ले बिटिया, तोहे ठीक करा के छोड़ब हम। तू ठीक हो जाबू, तनको टेंशन नहीं, तू चला पहले घरे, तोहे तुरंत ठीक कराओ, चला, चला, उठा, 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 उठा। अरे, चप्पल ले ले भाई, चप्पल। चप्पल, चप्पल, पहले टाइट के पकड़ ले, चल, ले, चल। तोहे ठीक करा छोड़ब बिटिया, तू चला घरे।